हाँ, पैसो मिल जाई यार, चिंता जिन करा यार। अरे तो कब से मिला था, 6 महीना से हियाँ हुआँ घुमावा था, जो ना हमका आज पैसा चाहिए बस। दे देब तोहार पैसो भाई, हमरे लगे है नहीं। काहे नहीं ना, हम कुछ नहीं जानित, हमका आज के आज पैसा चाहिए। अरे यार, मिल जाई, जब कहते 10,000 रुपये दे दे, तू तो डंडा। अरे तो का 10,000 रुपये फ्री में आवत है हियाँ? दे देब पैसो हम तोहार। सुना, गुस्सा ना करा यार, भैंसिया हमार बिकात है 50,000 के, व्यापारी आज सुबेरवा आ रहा नहीं। अरे तू कब से पहले खेत बेचत रहा, भैंस बेचत रहा, कब बिचाई कि नहीं था कुछ? बिकाई यार, सुबेरे आ रहा है, 50,000 देता है तो भैंसिया बिक जाई, पूरा पैसे वाला ही ले तू अपन। चला ठीक है, एक बार और देख ले तो है। 50,000 के भैंस बिकान, ओमा से तू अपन 10,000 काट ले, हाँ। काटा ना, बचा कितना? 40,000। तो 40,000 हमारे कब देबा तू? दे देब यार। कब देबा? दे देब, 3 दिन में दे देब। आपन पैसा हो तो समझ में आवा था, हमार 40,000 खाए बैठा है तू। अरे दे देब यार, काहे इतना परेशान है? हाँ, दे देब यार। हाँ, पैसा हमार कल दे दे। हाँ, चला ठीक है, दे देब। जाते हैं भाई। यार, अबे तोके भैंसिया बिचान नाहीं, तू हमका पैसवा कैसे दे? चूतिया बनवाता है साला। ए बे, हियाँ आओ। हियाँ आओ, हियाँ आओ। समझ के का यार लागत है। का बा हो? अरे चूतिया बने हियाँ निकल जाता, हमका चूतिया समझ ले यार तू। पैसवा हमका कब देहा तू? का भा यार, काहे मारत है तू? पैसवा हमका तू कब देहा? पहले मारा ना भाई, पहला तो काम ही है। पैसवा कब देहा जो हमको चूतिया समझ ले यार तू? सुना, पहली बार रहन तो माफ कर देते तोका। नहीं, का करबे? का करबे तू? दोबारा तो मार जा, दोबारा ना मारे। का बा धीरज भैया? अरे हिमांशु भैया आ गया, इनका हिम्मत दिखावा अपन। हमका तो मार लिहा, हिम्मत हो इनका छुई के दिखावा। के हैं नेन? हमरे कियाँ के डॉन है नेन। डॉन हैं तो का करिहैं? बस पीछे हटा, हम देखत बाटे। ओ मारा का इनका? के है तू? के हटई? आज एतवार है ना, एतवार के दिन हम केहू मारित नहीं। कौनो और दिन होए ना, इनका देख लेब हम। आज तो सोमवार हटे यार, लेकिन हम सोमवारो के नहीं मारी। कै रुपया बाटे हो इनका? अरे नहीं, पूछा ना कै रुपया। कै रुपया बाटे? 10,000। अरे रुका बहिन, देत बाटे 10,000 इनका। ले आ का यार? अरे देखा, रुका, देत बाटे। भैया, 10 रुपया बाटे, बाकी 9,990 रुपया बाद में दे दे। ले ले यार, बाद में ले ले। आनंद बहुत। अब नहीं बाटे तो का करी? तो का फिर इतना तो कब देबे फिर? कॉलर टाइट करके बाकी कब देबे? बाकी ले ले यार, 2-3 दिन में। 3 दिन में ना, हमका कल पैसा चाहिए। ठीक है? ठीक है। नहीं, फिर दोनों जने से लेब 10-10 हजार। मिल जाए, कल मिल जाए। कल मिल जाए, चला जाते हैं ठीक है, चला जा। अब रास्ता भी इतना छेड़ा ना छोड़ देते हैं यार, जा, जा। आज सोमवार हम तो छोड़ दे, नहीं तो हम देख ले। एतवार सोमवार के नहीं मारी, छोड़ दे जा। चला यार, निकल चला, बहुत तेज तेज मारा था यार।